चाचा, ये नहीं, तनी देख लें। का बा? लाओ कुर्सी लाओ, दे भाई। का बताई, दुइ रजाई और गद्दा सारी डाए हैं मूत के। रोज रात में मूतत हैं। रात में मूतत हैं, ठीक है, लेकिन रजाई मूतत हैं? रजइया पर नहीं, गद्दवा पर मूतत हैं, दोनों हम पहुड़ा रहत हैं। कहो बेटवा। हाँ चाचा। बैठा। देखा, ऐसा है कि इनका जौन गुप्ता लोग दाना भूंजत हैं भारे में, वो जौन दाना छितरान रहत है, ओका इनका चबवा। ओका चबवा दीन है चाचा। चबवा दे है? हाँ। इनका कौआ के जूठ खियावा। कौआ के जूठ खिवा दीन है। कैसे जूठ खवाए है कौआ के? अरे, कौआ के जूठ का मतलब कौआ जौन खाए ले, फिर ओकरे कौआ के मुँहे में अंगुरी डाल के निकाला, तो ओका इनका खवाओ। हाँ, वो करवाए है, लेकिन पूरा कमरा मूत मूत गंधवाए यहाँ। तो भैया, एक ऑप्शन और है इनके, इनका हाथ गोड़ संझा के धोवाए के, तो इनका चारपाई पे लेटावा करा। हाथ गोड़ छोड़ा, पूरा नहवाए देई थी, 6 महीना लगातार नहवाए के सोवाई। तो नहवाए से तो दिक्कत हो जात ना, तो पेशाब लगबे करे। नहवावा जिन, खाली हाथ गोड़ धोवाए के तब लेटावा। 6 महीना के पहले 2 महीना वो कर देख ली नहीं। वो करे? वो करे ही, पूरा कमरवा हमारे यहाँ मूत के सारी डाए यहाँ। तो ऐसा करा ना कि इनका जब चारपाई पे लेटे लागे, ओकरे पहले इनका पेशाब कराए दे, तब फिर चारपाई पे लेटावा। एका सब कई के हार गया है चाचा। तो जो सब कई के हार गया हा, तो भैया हमसे बड़ा बैद खुदे हा तू। अब तोका हम लास्ट ऑप्शन बतावत है, फ्री फंड वाला। चला जा सीधा परचून के दुकान पर, 20 रुपये के पैम्पर्स खरीदा, ओका पहिराए के तो इनका लेटावा। भैया, हम पैम्पर्स ना पहिरब। मार पाए एक तमाचा। नहीं, नहीं, मारा जिन, मारा जिन। हम तोका वो उपचार बतावत है, और फ्री फंड वाला। चला जा साइकिल की दुकान पे, और जौन साइकिल की गद्दी रहत ना, वो एक सोख्ता निकाल ले, और सोख्ता ऐसे एकदम इनका पहिराए के, और ऊपर से अंगौछा बांध दे। वही सोख्ता में सब सोख लेवा करे, जौन मूता करी। सवेरे सोख्ता धोए दे, झुरवाए दे, काम खत्म, फिर संझे के पहिरावा। और इहो सब चक्कर छोड़ दे, पानी से सारी दिक्कत है। इनका पानी पियउबे जिन करा, इनका दूध पियावा, माठा पियावा, गन्ना के जूस पियावा, पानी पियउबे न करा, मुतबे न करिए। लग जा, जा। ये बड़ी अच्छी बात कही आप। सुना पहले, अरे खरखोदवा दवाई के 100 रुपया फीस है भैया, ऐसे नहीं ना। देखा, जब आराम हो चाचा, त पैसा देबे। अबहीं पैसा वैसा ना लेना है, दवाई कोनो ना दे। अब आराम हो चाहे जिन हो, आज के बाद यहाँ आया जिन, जा निकरा, जा। चल ब्या। फ्री फंड के दवाई करावत है, इनके मुँह तब कबो न बंद होए पूरी जिंदगी। जा।